भाई, ये बेचारा तगड़ा ठुकराई के जैसे लगी है क्या? 80 साल के पुरनिया हो गए, 100 साल। आयो रे माँ। ये का कहत हो, खेप चोक। अरे मोरी माई रे। बड़ा माछी, माछी हमारे। अरे हे बुढ़िया। जैसे बुढ़ौती में हमें सतावत है, वैसे ही राम करे, उन्हों बुढ़ौती ऐसा ही होए। वैसे, अरे माई, अरे यहाँ मोस खाइए हो रहा। बुढ़ऊ अइहैं राते से तेल लगवाई, मलवाई उनसे। ई छिनारी कहाँ फंसी गई हो राम? हट रे, हट, हट। एक ठे बुढ़िया बाटे है, बैठी है खटिया तान के सूती सूती। एक ठे रोटी खा के पची नाहीं जात बा, हैं? न कहीं दुआरे जौन टीम टाम कइ दी, बता। एहर भगवान कौन छोड़ा मारा था, हरदम पानी तूफान लेके उड़ा रहा था। चार झउआ बाल तोड़े, और आधा तिया पता नहीं के तोड़ लेके आया। हाँ? ये कुल्ला बुढ़िया कहे बैठे बैठे दुआरे से रखाई तकाई, देखी ताकी। बैठ जाए, पता ना कहाँ ठुकराई के जैसे लगी है बिटिया। 80 साल के पुरनिया हो गए, 100 साल। आयो रे माँ। अब लगाई लेही क्रीम पाउडर, लगाई लेही सब चमकी लगी, जैसे लगे 16 साल के बिटिहनी भई है। हाँ? पता बा इतनी बाल मन बान, ओई बगल बाल बाटे बीच में पार के कोरे गा है। ओई बगल बाल बा, ये बगल बाल ये हेराई गे। एको बाल देखात बा? अब जोनो बचल थे बुढ़ाना के बताई खबराई। अरे मोरे राम, ई पता न कहाँ हमार पतोहिया निकली बाटे। आ पेटवा में चूहा एतना तेज कूदत बाटे ना, लगत पेटवा में से बहरवा आई जाई चूहवा। बतावा, 10 बजत होई, अब हतरा काटिक नाई समझ में आवत हौ कि हमार बुढ़िया खाई कि ना खाई, बूढ़ परनिया के शरीर बा। एक तो अखिए से कुछ लौकत नाई बा, अखियो खलवाए देहे बा हमार। आय, लौकत रहत लइके अपने हाथे टिकरी टुकरा लइके तनी मनी खाई लेत रहे। जब से लौकत नाई बा, अइसन लागत हम कौनो काम के ना बाटी। का प्रभु कंचोदऊ, आइन दिन देखावे से पहिले उठाई लेहो होता हम्मै। बहुत निक करम नाई करे रहे, लेकिन बहुत खराबो ना करे रहे, जवन तू उठाया नाई हम्मै। अरे राम हो। ऐ पतोहिया हमार, सुनत हई? खाए पिए कुछ देबी कि ना देबी? बैठे रहिया, जब दोनों बारी काहे कंचोदी के दोनों आँख खोलाई दे, अखिया से लौकी, तबो कर अखिया मोतिया बिन बा, तबो कर हमार ऑपरेशन ना ऐसा बा, हमार डकरिया ना देखा देबा। चली दोनों देखी का करे धरे रे हई, चली देखी, हटा, आवत है चिल्ला दिन, हे बुढ़ाना, ऐसा साथ खड़े फूट दे बड़ी, आवत है चिल्ला दिन, एक मर गया तो ना, तो हम बादल का डीजे से नहीं चली। हे भगवान, का कर चलाऊ, एक मुट्ठी गोरवा मार के लंड फुकाऊ। चली, मारा दिन आवत है, ये बुढ़ाना, तो हम भगवती माई ले जाए। ऐ सुनात ना बा का? अरे हे बुढ़िया, ज्यादा तेज तक ना लगाई, आयो रे माँ। हाँ? अरे हे बुढ़िया, का? तोर ऑपरेशनवा कराए, तोर मोतिया बिन भरा, तब तोरे सूझत ना है। हे पतोहू, ऑपरेशनवा कराए दुहू, खानवा दे देवा कराए, का कबर टाइम से खाए लेवा करी, चाहत हूँ का हम समय से पहले नहीं पूरी अरे एक थरिया बनाए के दे दे, चार ठे पाँच ठे रोटी, तब पेटवा एकरा पाड़ भा बाटे बुढ़िया। अब खाना वाना ना बाटे, अब संझा खाऊ। अरे मोरे राम हो, बुढ़ौती में हमार पेट निहारता। अब बतावा सब। अब तोहर बुढ़वा नदिया गाड़ा कहाँ का, भगवती के लूटा। आय मोरे मैया, बुढ़वा के हमरे ई गरियावत, अब अब बेचारा बोल बूढ़ा तोरे मुड़वा चढ़ जाबे। अरे हमरे मुड़वा चढ़ जाबू, अब भगवान तोहर दिन लौटाए हैं, मुड़वा चढ़ा चाहे है करेजवा चढ़ के कूदा। हाँ, तोहर दिन भर पो, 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 पो। ई बुरा जिन माना हमरे। तो हरिये टोवत हुआ मैं ऐसे, ऐसे। ई नदी गाड़ा दहियरा के नाती पता न कौने हमें डॉक्टरी ले जाए के ना, हाँ। अखिया हमार सर्जरी करवाए दे। ई चश्मा स्कूल फरियाता ना बा हमरे। अच्छा, ई पहले बताओ अम्मा, हाँ। चार धाई ऑपरेशन तोहार बा, तबो तोहरे अखिया से ना देखात है? नाही बहिनी, कुछ देखात ना बाटे, हम काव करी? ई बुढ़वा से अपने हार है, चाहे अच्छा, ये जवन काम दिन करा। देखाए दे हमें। तोहरा कुछ ना देखात, आही बलिया के लगा चली जा तू, दू झउआ बाल बा, वो बैठे बैठे छोल लउ तू। हाँ। हाँ। आ, कुछ लौकत ना, कैसे भोइला सोइला उही बलिया में होई हाथ, हम ना जाब तोड़े फोड़े छीले। बतावा, ये बैठे बैठे तनी बाल ना छील सकत है। अरे मोरे राम, अच्छा कुल छोड़ पतोहिया, ई बताओ, का बनाए है खाना में? मसलही सब्जी खूब टिकटारे, अरे और रोटी और राम। सब्जी। इहै मसलही सब्जी, इहै मसलही। आई खात खात हमार जीव उबियाए के बा। कुल्ला करत हई त हमरे बवासीर होइ जात बा, जैसे इतना परपरात हो, भभात हो, काउ बताई। उहे मसाला, उहे तेल मसाला, उहे मरचा छौक छौक बनावे। ई बताओ, इतना सब्जी बेटउआ से अपने गोदवाए रहे, कुल सब्जिया फराई ना होई रे, तोड़ लाओ हरियर सब्जी ए, बनाओ। देखा ए बुढ़ा, तोहार इतना बड़ा जीभ हब ना, अरे। इतना बड़ा तोहार जीभ जौन है, ऐसे ऐसे लपर लपर करत ना, तोड़ के लिए देबू तबे बनाई देब, नहीं तो नहीं देब। अरे। और एक तोहर बुढ़ऊ न दिगाड़ू, एक पड़िया लिया के बांधे, एक बछिया लिया के बांधे। आई दूध दही भाई तू ही सब खाबू, हमार बुढ़वा केतना दूध दही का आई हो मैया, बुढ़ऊ उठेन सबेरे, चार गिलास दूध पिएन, माठा पिएन, पी के तो निकल गएन। अरे मोरे माई। अहेतानी के छिड़के ना, उहो जौन उठा कई के। अब बुढ़ौती में त इहे कुल हमरे बेटवा कमाई लेत है, तब हमने बुढ़ौती में माई बाप के पेट निहारत है। बताओ, हमरे बेटवा के कमाई खियावत है ना, का दूसरे खियावत है, तै कमाई के लावत है, हैं? आ खात है अपने बेटा भतारे कमाई खात है, का तोरे? हे हमार दुल्हनिया ना, पायलवा देख, हमें लगत हउए ना टूटत हउए, एके तनी जोड़वाए देती ना, अरे, हमें ओ नया हरिया बदल कहाँ बा, ऊपरा ताकत हउ? हाँ, बदल के लेहे आओ। बैठी है, हरिया, ऐसे, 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 ई का कहत हो, खेप चोक। अरे मोरी माई रे। बड़ा माछी, माछी हमें अरे हे बुढ़िया। का? दू टमाटर धर दिए हमरे गलवा पे। हम कहे माछी बैठा था, माछी हरावत रहे। ए बुढ़िया। एक तो मछिया बुजरी ए बुढ़िया। भिन्न करे रहा थे। हाथ है का, यहाँ बाटी। देख, ऐसे कर कर हम मर जिंदी चक्कर से। हाँ, हाँ। हाँ। एक तमाचा मार। अच्छा, बुढ़िया के मर देखे हो? आ, हमरे आँखी से फरियाल भतरा काटे, हम सबके देख ले दुनिया ओ देख। हे बूढ़ा। हे पतोहिया, मतलब हरियर सब्जी हम तोड़ देब तबे तै बनैबी, हाँ? हाँ। जात है हम खेत से तनी टोट टावत तोड़ के लावत है, तनी, तनी बनाओ चटकार है, तनी हरियर सब्जी खाई रे। एक बात कही बुढ़िया? हाँ। हमरे बिटिया तू गरियाऊ, अगर तोहरे बिटिया हम गरियाई तब कैसे लागी? आई आड़े उल्टे त हम गरियावत है, हमरे बिटिया के छोड़त होबी। तोर बिटिया 10 घरे हाँ, कमाई तोर बा। बिटिया भाई, हाय माई बाप हाँ, अपन देख, अपन बिटिया देख। ठेकान, तोहरे बिटिया ठेकान लागत तब तो औरो का, तू रोज ससुरे में झगड़ा करे रहत, रोज फोन आवत है। अखिया से तनी फरियाए लागे न, झोटा उपार के तोहर कचरे हुई भीतर त कहू का, दबंग सास नाई तोहर, सास के पाले अरे तोहरे ऐसा सास देखे में जुजर गया तो मना कहता ऐसे सास के ठोकड़वा दाब दे, अरे पार हो जाए। समय से पहले ही हमें पहुँचाए दे ऊपर जाए। बुढ़ाई रे, कहे बुढ़ाई रे, के के लिपस्टिक, काजर, टिकली के के देखावत है। अब हमार बुढ़वा जवान बाटे। कुल लवंडा, कुल लवंडा कहीं ना, कहे, हे चाची माई, तोहर बुढ़िया सज के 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 देखावत है। आ चुप रहा, हमार बुढ़वा वही जवान, हम लाली लिपस्टिक देखाई। अरे हे बुढ़िया, तनी हरिया बात करे, हरिया। हाँ, हाँ। वही कहा था, हम चाहे कुछ भी देखाई, कुछ करी, त के है बोले वाली, हैं? बताओ। लवंडर देखावत हौ बुढ़ाई जाए। चल चुप रहो, तै आपन लवंडर देखावत हौ। आपन देख, आपन। हाँ। हम तो लवंडर देखबे ना, तोहर बुढ़ाई जाए, ताकत हन ना, तोहर बुढ़ाई जाए। हट, एका बुढ़िया के लगे हमार मुँह खराब हो जाए। एका भगवती माई ले जाकर कीड़ा ना गिरौना पड़े, घोड़ी रख, एक तोहरे क्यों ना निकाली जो। वो तो समय बताई के केकर बीनी, के केकर निकाली। जाई सब्जी तोड़े आई, कौर भूज के दई दे। जब तक आँख ठीक ना होत हौ, तब तक सही से रही। नाहीं तो ई ना हमार पतोहिया बहुत दुर्दशा हमार करी बुढ़ौती में। अरे राम। केहर जाई, रस्तवा नाई फरियात बाटे राम। केहर जाई हम, चली तोड़े आई। लौकत ना बा, आँखी से फरियात ना बा, भतार काटे हमें भेज दी। हैं? पहिलंडा नहीं था। अपना घर में बैठ के गुछेली है खाली एक थरिया। हाथी शरीर लेहे हैं, कौनो काम के ना। कहूँ बा नहीं का। इहे सब्जिया लौकत बाटे। आई हो दाऊ, का भगवान, गिरत परत है, कहाँ गई ढकनिया हमार? जैसे आई नाई, जैसे बुढ़ौती में हम्मे सतावत है, वैसे राम करे, उन्हों बुढ़ौती ऐसा ही होए। बुढ़ौती में हमरे ढकनी से ना लौकत, आँखी से परेशान है। भगवान करे उनकर गोड़वा टूट जाए, गोड़वा टूट जाए, हथवा एक अट्ठे टूट जाए, छटक जाए, हाँ, खाए न पावे। ऐसन जैसे हम्मे भूजत हन, हमार नरगत करे हन ना, ओह, वैसे, अरे माई, करे हइये मोस खाइए हो रहा। बुढ़ऊ अइहे रात से तेल लगवाई, मलवाई बोल से। ई छिनारी कहाँ फंसी गई हो राम? हट रे, हट, हट। निकल गई। सब्जिया देखी, फुलान फरा बा कि नाय, फरियात ना बा। हाँ, हाँ, मिला, मिला एक ही। अरे मोरे माई हो, सच्चाई मोट मोट नेनुआ फरा बाटे। अरे भतरा काटो कन के सब्जिये ना बा। आ जांगर चोरावत है, जांगर चोट्टिन कहीं के, कहीं सब्जी ना हवे, सब्जी ना फरा बा, हाँ? देखा, सज्जई सब्जी फरा बाटे। हाँ, हाँ, हमें दुइ ठे मिल गया बा, हमरे बुढ़ऊ बिदा, हमरे बिदा। अब भतरा काटो ना खइहैं, तब ओन चली, ओन उहै मसलाई सब्जी खाए और उनके बवासीर होइ जाई ना, तब समझ में आई। अब फरियात ना बा, ज्यादा लालच के चक्कर में पड़ब तो गिर फिर जाब तो मुँह सुँह फूट जाई। अभी ना मुँहे कबहीं अखिए फूटा फटा बाटे, मुँह फूट जाई तो कब तक न रह जाए। दुइ ठे मिला बा, चली। कमरिया मोच चला गए। भगवान, वो खूब गरजत बाटे, लगत आनी पर बुढ़िया हमरे कब की गई बा, अबे तक आई ना आई, जौन हो गई है। ए मम्मी, दादी कहाँ गए? ये बनी सब्जी तोड़े गए, जो देख कतौ कितना गए हैं। अच्छा रुक मम्मी, जात है। हाँ, तो जा देख लेता। भगवान, लगत करे रे यहीं का पानी बुनी, गरजत तो कब्बे से है। चलिए, ये बलिए छील के रख दे, का बताई। आई की का बुढ़िया। अरे मोरी माई रे, बारे। पतोहिया तो ई बैठी है। अरे राम। पतोहू। फोड़ दे अखिया। अरे कुछ फरियात ना बा, हम का करी? अच्छा, हे तू अपन अखिया गोजी, सब लौकत हौ। एक गोजी मार लग गा हमरे हाथे में। हे पतोहू। हाँ। जानत हू? गर है हेरा रानी मोरा मिला ना है ये। दुइ ठे मिला बा। आय हो, हम तो सोची अम्मा ने, हम सोची तू ना तोड़ के लियाबू सब्जी क्या, बाकी पाए ते गाऊ, गिरू उरू तो ना रहू। नाही, अब है इतना कमजोर हमार नजर ना बा, चील के निगाह हउवे, ना लौकत हौ, लेकिन फरियात हौ हमरे अखिया से। आ हमें जो तावा पे तनी तनी मरचा उरचा जिन डाली, तेल में खाली भूज के लेके आव, और चार ठे रोटी लेहे आई। एक काम करा, ऐसे खा ले तू अम्मा। पागल है का? हम ऐसे खाबे, कच्चे कच्चे कहूँ खाए है का? तबे हाथी अस भा है। हाँ, तबे शरीर के बनी बात है। नाही, हमें शरीर ना बनाओ बुढ़ौती में। आ जो बनाई ला पतोहिया जल्दी। अरे अम्मा, इतना खेत उगरहा है, तो ना पाऊ सब्जिया, इतना इतना नेनुआ फरा रहा। अब जाई तई तोड़ लाई, अब थोड़ से बनाए के लेके आओ, हमार बुढ़ऊ खाए ले, हम खाए ले। जो भतरा काट छिनारी, जो जो जल्दी, ऐसे रहबू ना अपने घरे से अपने बेटवा का आवे तो भेजवाए दे तो है। हाँ, भेजवाए दे, पहुँचवाए दे बिना कहे। हरदम मारत हौ, हरदम निपोरत बा हम। बेटवा के और हमरे राम के पता ही था। हाँ, कहे थी हमार कितना दुर्दशा करत बेटवा जब से तू आँख खुलवाए बाटा। चाहे त नीक चाहे खराब, इहे छिनरी गतिया डाली हमार पतोहिया। दूसर के थोड़ो न हमें पूछी, खाए पिए बिदा। अरे राम हो, अरे प्रभु, हे प्रभु, जल्दी उठाई लिया हमें। कैसे कहावत उहै बा ना, जैसन करे रहब, जैसन बोए रहब, वैसन न काटब। अपने सास के संगे बड़ी दुर्दशा करे रहे हम। सास हमार, सास के हमरे करियाई टूट गए रहा, खटिया फाकत मूतत रहनी। एक दिन हम उनकर सेवा ना करे, काश अगर उनकर हम सेवा करे होई त आज हमरो पतोह करत। का प्रभु, सबकर इंसाफ धरती तू करत है। हाँ, सबकर करनी के फल ही मिली धरती पे। चली हमार देखी राम कहाँ बाटेन, अउते होइहैं कतौ से। चली बनाई दे तनी मोरी। अरे राम, करिहैया एकदम।